कहाँ गई? अब बर्तन धोए बिना दे रहे, कहाँ गई ने? साबुन लेके देखा तो ये बटबन की अरे मम्मी, आज कितनी ठंडी भी यार। बहुत ठंडी है। फूका रख के। आज इतनी ठंडी बा, जानू। तोरे पतोहू से बोले हैं कि भौजी, आज ठंडी बहुत ज्यादा, चाय और पकौड़ा बनाइ दे तू। कहत हैं, चाय पकौड़ा तोहईं आग परोस देब। ऐसे बोली हैं? ऐसे ही बोली नहीं है वो। आवे ना, वहाँ करे रे सुनाऊ, वो चबर चबर करत हिन ना। हे कइ दा, हो कइ दा, हे कइ दा, हो कइ दा, जना इनका नौकर बन के आई है। चार दिन बिना अपने माई बाप से मिले भी ना बिट्टी है। आई है। बिट्टी हो। हाँ। अहे काती रच के जाए कपड़वा धोइला और वो बर्तनवा धरा ओका धोइ ले तू। दू दिने बदे हमार बिटिया बा तोहार बर्तनवा और कपड़वा धोइ ले। हे देखा अम्मा हो, कैसन दू दिना बिना। और का? आ उहे दू दिना बिना। जाए अपन धोवा बनवा करे। 6 महीने आए होई गया। न करी। ससुरे वाले के तो पूछत नाहीं हन, जे जहाँ रहत ना खटत है, खात है। हाँ, तो तोरे घरे में कितनी पब्लिक आन जौन हम चली खटी तोरे संगे। तो का पब्लिक रही तबे तू खटबो? हम ना करब, जा अपन कर, इतने ठंडी में हमार तबीयत खराब हो जाए। कैसन तू इतना लगावत हो, कौने घमंडे लगावत या हुआ? घमंड नाहीं करता है, दुई मनई खाना बनन तोहार फट जाता है। काहे ना फट जाए, दुई मनई खाना नाहीं होता है। जा अपन करा उन्हीं चार मनई के, संती अपना अकेले खात ही, अपना त अपना उहो चार चार ठे लड़कियां लिया आई हैं, नाक चुए कोनो एहर, कोनो हर, कोनो चड्डी गंजी। देखा, हमें बोल दू ना, हमारे लड़के जिन बोले, जौन तमाचा मारम ना, घूम जाऊ उधर। हाँ, देख ला, ये बड़की माई है, हम तमाचा मारी हैं। तो हमारे लड़कन के अरे, तो ऐसे हम नंदई ना देखे तमाचा मारे वाली, समझो। अंड संड बोलबू ना तो छोड़ब थोड़ी तू आई। भौजी और भौजी के नहीं रहा करा। इतना तोहार घमंड बाटे? घमंड ना करत है, हम फालतू तुम्हें बोलत ही। हम तो कहत ही ना, तू अपन भतार बोलाई के चली जा, समझो? ना जा, अभी रह तोरे जैसा ननद के हमें जरूर नहीं। ई रहब नेवासा लई के तोहरे ही छाती बैठब, देखी तू का करत तू, जा। तू नेवासा लेबू? हाँ, लेब। कहाँ लिखाए हो? अपने माई बाबू का में लेब। और तू बूढ़ा, बिटिया तोहार लड़त या, तोहरे मुँह में छेद नाइन बोले बिना। काहे के? भौजाई से लड़त हैं। माई का बोली? तो बिटिया पैदा किया हो, तू काकरे बेटउआ पैदा कइ दू। दई दे तू कुल यहाँ से वहाँ तक पूरा लिखाई के। दे दे, देबे करी। हाँ, तो दई दे ना। तू उनसे जिन बोला करा कुछ ज्यादा, ठीक है? काहे ना बोली? हाँ, ज्यादा मुँह ना चलावा और करा। तोहू ना चली जा कतौ आश्रम में, नैहरे चली जा। अरे बाप, तोहर इतनी हिम्मत कैसे आश्रम में भेजत हो? आश्रम में भेजबू नहीं? अरे जौन दिन निपुर जाई ना, वो दिन तोहर पता लगवाई देब। हम का कहत ही? ओ मम्मी! आश्रम में भेजबू? आश्रम में अपने माई बाबू के भेजा, हमरे माई बाबू को छोड़ दो, मार है, समझ लो, कुकुर के तो के ननद यही। भूज दे बगिया में धई के, ज्यादा भूज दे। जब अपने सास ससुर के भूज दिया। तोहे तो हम पहले भूज के तबे जाब यहाँ से। आइन हो, चार दिना भैया आइ गए ना, बने खियावे पड़त, फट जात बा। हमरे महतारी बाप के आश्रम में भेजत हईन, हिम्मत हो ना तू हाथ लगा के देखावा, यहीं रहब। देखी तोहार कितना गामा फैला भी यहाँ। आईने बड़ी, इतना तू मूड़े पे चढ़ाए के बैठी हो ना कि हद है। इतना ना चढ़ाए रहा तो इतना मुँह न चलत इतना। जौन तू मूड़े पे चढ़ाए हो ना, इतना मूड़े पे ना चढ़ाए जात। अब हम चार दिना बिना आए हैं ना, इन्हें सुधार के तबे जाब हम। बढ़िया बात, सुधार बढ़िया। तब जाओ। तोहसे तो कुछ होत नाहीं, तू खाली मूड़े पे चढ़ा के डांस करवाए हो। इनका तो हम ऐसन होरमत उतारब ना कि ये याद करें कि केकरे पाले पड़ी है। और देखिए हईन कहाँ, बहुत जांगर चोरावत ही नहीं। देखत त नाहीं है, आज माई बाबू हमार दहेज दे होते ना, हमरो इज्जत होते। ई ननद आइन कि कलडाइन आइन? बतावा, ननद त ननद रही, सासो हमार ऐसे ऐसे हमरे संगे करत आइन। बिटिया के काहे सुधारे के चाहे ना, बिटिया के मन बढ़ाई देत हैं, कपारे चढ़ाई देत हैं, कहत हैं कि हम नवासा देबै। बेटवा पैदा बा तभी मार डाले होती, बिटिया के सही पाले होती। जाए दे, हमार कदर नाहीं करत हइन ना, ना बेटवा के कदर करत हइन, बेटवा के भगाई दीन परदेस, ई हमका मारे माई बिटिया। ननद होई के हमका मारत ही आइन इतना। ए, यहाँ टाइम पास करे से कुछ ना होए, झउआ भर बर्तन रखा माजे भी ना और कपड़ा धोए के भी बाल्टी। तो तू हमरे पीछे काहे पड़ी हो? पीछे का पड़ी हो? देखा, वो तुम्हें हेरत कहीं आए, तू गऊ कहाँ है? भड़, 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 भड़ कह किए। तो कुछ तो हम कह सकत हूँ ना दीदी, कम हम कुछ ना करब। काहे ना करबू? चला के धरा है। और एमन से जिन नोचा करो, वो खाए पी बनवे वाला है। तो का भा नोच लिए? चला निकला, चला बर्तन धोवा और कपड़ा बा, चला। लखा जिन, चला काम करे। तो हमें बहुत कहत है ना। हाँ, कहत नाहीं है, अब वहाँ धरबो करा। तोहे हम सुधार के जाब, काहे तू घबरात हो? चला जल्दी से, चला। एक तो तोहर महतारी बाप 1 रुपया देहन ना दहेज में, हैं? और ऊपर से यहाँ काम धंधा करत कहीं इनकर छोड़ दो का छोड़ यहाँ। अम्मी हो। चल जल्दी से, चल। जैसे मुँह चलावत हो, वैसे हथवा गोड़वा चलावत हो। अगर इतना ही करवा रहू ना, ससुरे में अगर ऐसे किया होतू ना, रानी बन के रहतू। तू हम रानी बन के रही, चाहे नौकरानी बन के रही, तू जहाँ हो पहले उहाँ के रानी बनो, चला। बनब ना, कैसे तू हमेशा चपहरे रहतू हमका, तू वैसे नंदिया चपहरे रहतू ना, वैसे तू करतू ना, तो आज ससुरे में ना महारानी बन के रहतू। तोहार एक दिन ही मुँह बंद कर, तब जब चला, चला अंदर, अंदर चला। तब तो भतार तो का अंदर चला, मोजन चलावा, हाथ गोड़ चलावा। हाँ। पकड़ा ले बर्तन धोआ। ना माजब, और ना माजब। धोआ कुल बर्तन। ना माजब। 5 मिनट में कुल बर्तन धोआ, एक बाल्टी कपड़ा बा, कुल धोए धा, तब निकलू बाई बाहरे। हाँ। आया जिन करे। नौकरानी देखा दी का तो का? हाँ, तू नौकरानी ही हो, करे। हाँ, जा। जा अपने ई रहा, धो बर्तन। हाँ, तहार लड़के धरे हैं ना, कुल जुठार जुठार धो तो काहे ने रगरा। अब हाँ, आओ, जो साफ रखा, वो लिया, धरब, वो मजवाओ तोसे। माई बिटिया ये करें तेज ही, वो आवा के ताऊ तोहरे सबके। आवत ना धोआ, बहस जिन कर हमसे, आवत ही वहाँ। आवा। बड़ी कुकुरी आई ना मानना ना। अब ऐसे चापे रात रही अपने नंदन के, नंदन संगे नाई ठेकान ला, चली आई नैहरे, अब हमरे ऊपर ताव दे। अत्याचार कर दी आई, ऐसन केहू ननद ना होई। अरे मोरी माई रे बतावा, इतना सारा बर्तन बाटे, और लड़कियन एक ही दान कुल कपड़ा पहिरे हैं, कुल हमका बिन धई दिन धोवे बिना, हम धोइब ना। आज उनकर माई धोवे चाहे वो नहीं धोई, लेकिन हम कपड़ा धोइब ना, इनकर मन बढ़ी गवा बाटे। ननद ही हई, ननद के नाम पे कलंक ही है। तू चली जा, तू अपने ससुरे बहुत बरबरा जी, चुपचाप बैठ के ना बर्तन धोवे। हाँ, हाँ, चली जा तू। मौजन चलाऊ। हाँ। आइन है बड़ी। नदी का हमार भतार ही है ना, अगर हमका लिया गौतम संगे संगे ना, का करी कुल हमें करे के पड़े। चलते ही बहाना कह देब ना, साबुन ना आया, इनसे बर्तन ना माजे, अब ना तो कपड़े धोए, कुछ ना करे। हम वहाँ से निकल लेते ही। कुकुरिया देखत ना होई, नहीं तो भाई ना हमार जीव छेक ले। भाई है शेर, कुछ बोले के वही बा ना, मम्मी कबो कुछ बोले हैं ही नहीं। देखो, उन्हें लगा दे उनके काम पे, जो कहा तू सुनती ना, सुनती ना, हमारी न्याय रहा टाइट ना चढ़ा दे चाप, खुदे घुस जाई हो। सबनवा त यहीं पर अब काऊ धोवत होई हो। कहाँ बे? अरे वाह बा। ले, हम कही होए त आखिर माजत के था सोई। रुका, हम साबुन दे के आई पहले त। अरे त बैठी हो जा, हम चुराई की। दे दे, माजे धोए। कहाँ गई? ए मम्मी! हाँ। ए देखा, जनक बर्तन धोए धरे बिना बोले रहे, या पता न कहाँ गायब भई हैं। तब त कही गइन कहाँ है? मम्मी? ए, अरे मोरी माई, तू ये बर्तन धोवत हऊ? तब का करी? तू छोड़ा बर्तन, माई आवत है, रुका तू, हम बताई, ये कहाँ गई नहीं? जल्दी फोन लगाई ना, अपने अम्मी से बतियाबे, हम कह देब ना, अम्मी रे, हमका 5-6 महीना भी लियाए चल, जब तक ये हाथी माई बैठ के चपही ना, तब तक हम नैहरे रहब अपने। आई, आई, नैहरे में ऐसन के बिटिया ना जाते हैं कि नहीं, जैसे बाई कुकुर जाऊ। अपने अम्मी के लगे फोन लगाई, पहले बताई। हाँ, घंटी जात का बा। हेलो, हाँ अम्मी, और बतावा। का तार बिटिया सुखी रही ही, जरई लाए घरे कई देहे हऊ, जराई भुजाई जाती आई नहीं। हाँ, कहत यही ना अम्मी, ई जौन हमार नंदिया बा ना हरामजादी, ई ना नैहरे माई ना बसिंदा होइ गई बा। हाँ, कहत ये कि जौन हो गई, हम यही हमहू हक हिस्सा लेब, नवासा रहबै, अम्मी रे हाथ मसक के मार मारे रही। नाई बूढ़ा कम है, कहत रहिन कि काम ना करबू त हमार बिटिया तोहई मारे ना। का करी अम्मी, अगर पापा होतेन, हमका दहेज दिए होतू, तब ई सजा ना होतई ना। बहुत मारत ही अम्मी। अब जाए दा तोहरे के यहाँ आइब, कई दिन रहब, तोहरो बेटवा पतोह हन, भौजी देखते ही कैसन आइन। हरदम एक साड़ी देतू तवन किचकिचात रहती, जब बैठा खियो। ए, तू यहाँ गचर गचर लगे के, कैसे बतिया दहू? अच्छा, नैहरे फोन घुमाए दू, तू यहाँ शिकायत बतियात हू, कुल छोड़ा। मम्मी, हमार बर्तन धो दे, तोहरे, छोड़ दा, हम तो कहत ही तोहरे लाज लागत, हम मार देब, मार देब हम, मार देब हम। ई ना तोहर अम्मी बर्तन धोवत, ये साबुन सोडा ना रिया, जब मांगत तो देत जा तू का हमका? अरे बहरे निकाल, कुर्सी पे रख, तोहरे आँख फूट के बनाए दिखा दूँ, हाँ? आँख फूटी बा, जब हमार भतार ना है ना तो हम ना धोई। अच्छा। हाँ, तोहर लड़कियन तू धोवा अपन। चला। काहे हमारा जोड़ दो ना जा। का करबू? केथा बिना आई हो तू, केथा बिना आई हो? देखा या तोहरे लाज शरम लागत, देखा, देखा, तो सास बर्तन धोवत ही। ते का बा धोए देही, अबे जवान है, मोटी ताजी है, धोए देही, का हो जाए? ज्यादा न दिमाग चला करे तोहार। इतना बड़ बड़ जिन बोला कर रखा। तू धोवा ना। हम काहे धोई? हम धोई? काहे ना धोई? मम्मी उठ रे, उठ वहाँ से। दोपहरिया तिजरिया चाय पीबू, ब्रेड पकौड़ा, चाय तो माजा ना 17 टफाने पर। ज्यादा ज्यादा मुँह चलाबू का, ये धरी मुँह मसक देब हम, ज्यादा मुँह चलेते हैं ना, भेज देब मुँह नैहरे पड़ी रहबू। नैहरे काहे भेज देबू? अपने भाइयों के लगे भेज दा। जाई हमहू कमाई वहीं रहा भाई के लगे। तू तो ये चाहता ही हो कि जाई परदेस मुँह चढ़ के। काहे के? तोहर गाँव मन लागत है? तू भतारी लगे ना रह चाहतू तो हमहू ना रह जाइत का? हमहू चाहित तो सब मेहरा उन्हें अपन भतार लइके उड़ी, हमहू रही। हमहू छोला समोसा खाई। तब नैहरे जा, बड़ा छोला समोसा तो हम मुँहे बे, देखा छोला कि नहीं है? हाँ, नैहरे चली जा, तोहार माई बिटिया के राज चलबे करे ना। तो राज तो हम चलौबे करब, तोहे तो हम सुधार करब, तू कहाँ घबरा, तू चल अंदर बर्तन माजे, चल। ना माजे बर्तन हम, तू माजे। बर्तन माजे, चलो बर्तन माजे, चल। बर्तन माजे, मम्मी बाहर, मोका मम्मी बाहरे निकाले। ए बूढ़ा ना खाली चुप ही है, बिटिया शेर बनाई दे है, शेरनी। ए सुना, हमरे महतारी ढंग से बात करू ना, मुहार मुँह ना तोहार टूटी जाए। अब हम गाँव वाले सलाह करब, मार ननद हमें मारत जो। जा, हाथ गोड़ बांध के घरे मुलर दे पड़ी रहबू ही कोने में, समझ गयो? ज्यादा मुँह ना चलावा कर। हम अपने बताई सबसे ना, गा गया हूँ। हमने मोटे चुप चुप बताई, हमने कैसे बताऊ, के तोहार बतिये सुने? ज्यादा मुँह तोहार चले ना तो पट से धई देबा तोर मुँह पे। कैसे पट धई देबू? अरे, गाँव वाले का तो ननद का गाँव वाले? ए, गाँव वाले देखा मारत है। का गाँव वाले? हे, के तू अपने भौजाई मारत हऊ? का भैया? ए भैया, मारत नहीं है, अरे। मारिन भैया। ज्यादा मुँह जिन चलावा भौजी, अंदर चला, बर्तन धो जात रहे, बर्तन धो। ए भैया, मैं बहुत मारत है। ज्यादा बोलबू ना तो दबा हूँच देब हम। महतारी चुप्पी बाटे। अरे भैया, वो हमारे से घरे के बात है, तू काहे कूद के चला आया है बीच में? जा भाई, तो ए भैया, बिना मतलब का मजा ले, बिना चला, उ हद हो तो कोनो चीज के। और ज्यादा चोखरबू ना तो मुँह में डाल दे डंडा तोरे, जान लू। माजा दे जा। हाँ, चला माजा। हाँ, जा। माजबू ना तो कुछ लगबू। माजा। देखी तोहर नैहर वाले कितना साथ देत हन तुम्हें। जा। मम्मी कटाए तो बर्तन ना छुए हूँ। हाँ, जा। जा। बूढ़ा जैसे तू हमका करवावत हो ना, ना बुढ़ाई दाई वैसे तोहार हम मारे ना, बुढ़ाई दाई मजा लेती हो ना, बुढ़ाई दाई चिंता सान नाक पकड़ पकड़ ना मसक दे ना, चाहे कह रहू। अब हम कह देत हई, अब माज के कपड़ा धोए तबे निकलू, और नहीं तो बुढ़ाई दाई ना ऐसे ही करब, जौन बिटिया का अपने ये महारानी बने हो ना। ज्यादा पंचायत ना होए अंदर, ना आओ ना खो पकड़ पकड़ करवाओ। दीदी ने कपड़ा धोए नहीं, बर्तन माज नहीं। हाँ, कुल काम होई के दीदी। ज्यादा पंचायत ना करू अंदर। ए बूढ़ा, धीरे धीरे कटकटाओ तू ना। सुना मत यहीं, देखिए आ जाई। कचारी, होई गया, होई गया, आवत है, होई गया।